सब कुछ कइ डाए, सारी साफ सफाई कइ डाए। घर लीपे के बचा रहा, घर लीप डाए। अब दियाली हमरे सभी खूब खुशी से मनाउब, बढ़िया बढ़िया खाना बनाउब। टीम टीम के पापा बाजार गए हैं और हमसे पूछत रहे का लाई। अब जौन ना रहा हम बताए देहन। कहन बाल्टिया लेते आउते बजरिया से, आज धनतेरसिया बाटे, और बाल्टिया नाई न, पानी पियावे गोरुअन के बड़ी परेशानी होत है। का हियाँ करती है? चल के खाना वाना बनाओ, हमरे भूख लागी है। कुछ ना अम्मा, ऐसे खड़ी होइ गई। चल तई खाना बनाओ, खाना में का बने? सब्जी बना लियो, पूड़ी बना लियो, और का बनाउबो? तो के भात छोड़ दियो। इनके बुढ़िया के उहे पेटे पेट है। हाँ, खाइन का हरदम हियरा थी। मजाल ना इनके पेट एको टाइम खाली हुई जाए। अच्छा, हम चलते ही खाना बनाए, ओकर टिमटिमिया घुरा लो तू अम्मा। देखा, ये हमरे बारे में कितना गलत सोचत है। हम तो कुछ काम बूत करी थी। अच्छा, हम जाते ही अम्मा खाना बनावे, नहीं संझा गदारे सब सोई जात है, फिर उनका जगह जगह खाना खाओ, और कौनो उठते ना, सोई जात है तो। ये बहुत है इनके जबान चलैला, ये खाना बनावे में थक जात है। वह खाना बनाए के यही घरन में रहत ही, खाना बनावे में थक जात है। अरे लाग हुई है केहू सिखौनी में। अम्मा, हियाँ का खड़ी है? चला घरे। कुछ ना बेटवा, ऐसे खड़ी हो गए हैं। बजरिया से आइ गए? हाँ, आ गए अम्मा। अब आई तो 3-4 बजे गए हैं। का लाए बेटवा, आज तो धनतेरसिया रही। टिमटिम के अम्मा कह रही बाल्टी लावे का, बाल्टी बहुत हियरन, और बहुत बड़ी बड़ी बाल्टियाँ रही है और बड़ा महंगा अम्मा बतावत रहे, उतना पैसवे ना रहा, फिर जो ना एक ठे लोटा खरीद ले। कुचरिया ना लाए बेटवा, एक ठे कुचरिया ले आवे के रहा। आवा ही कुचरिया अम्मा, वही साइकिलिया में दबाए ही। ओ पतोहिया, पतोहिया, हियाँ आओ। हाँ अम्मा, का है? लिया अपन सामानवा जौन मंगाए रही। लावा, का का लावा हो? लिया देख लियो, जौन मिला है वह लेके आवा ही। बाल्टिया ना लाए? बाल्टिया बड़ी महंग मिलत रही और बहुत बड़ी बड़ी रही है। उतना पैसा ना रहा तो फिर एक ठे लोटा ले आए। तूसे हम 2-3 दिन से कहत हई ना कि बाल्टी लाए धनतेरस पे। अब वह बिना टंगना वाली बाल्टी से पानी पियाई थी। अब हम पानी वानी पियाउब ना, महतारी बेटवा अपने पियायो। सब काम हम करब, लेकिन पानी गोरू क तुहिन पियायो, हमरे बस के नाई ने। बताओ, कहिए से कहत है कि बाल्टी लाए दियो, बाल्टी लाए दियो, तो कहे चला धनतेरस के दिन लाए दिए बा। अब आ जाए इनके ना जुहान। जौन बाल्टी बची है, वो बाल्टी तूर के धई दिए। और यही लोटा लावा है, यही लोटा में पानी पियावे। इनका महतारी बेटवा कुछ करे के नाय पड़ते। और जौन टहल हुए, हमइन के कहिए, एका कह दिया, ओका कह दिया, यस करा, वस करा, हमहीं का दिमाग बतावत है। बतावा, हम मनई न होई? बिना टंगना के बाल्टी से आज 6 महीना से हम पानी पियावत है गोरू। अच्छा अम्मा, हम जाते खेतवा करिए, कुछ बोलियो ना। चला ठीक है, खाना बनि गया हुए तो लाओ खाई, हमरे भूख लागी है। तो दुइ जने के झगड़े लड़ाई से छुट्टी न मिले। ये घर में तो हमारा जीव जरी जाता है, एकदम से जीव हमारे जरी जाता है। न केहू कौनो चीज से मतलब है, न कौनो चीज से वो है, बस खाइन का हियरे का है। देखो, ये खाना बना है, खाना बन गया, का करत रही, ये करी है। बनि गया है खाना, सब्जी भात बनि गया है, पूड़ी निकारे का है, चलते ही निकारे। जीव एकदम से जारी डावत है। पहले कुछ काम बूत कैली, हाँ, घरे खइहा सा रोज लाग रहा था। ए चाची, चाची, का जानी घरा है कि कहूँ गए हैं, बोलते ना है घर आए पे। चाची, का है दीदी? अम्मा तो है ना, तो चली गए हैं बाजार धनतेरस के सामान लावे। अब का बताई, अम्मा तुम्हारे घर से बड़ा दिमाग खराब है। का आज हम बाल्टी मंगाए रहन, बाल्टी ना लाए और लोटा लेके आवा है। का जानी का कमात है। का बा दीदी? का बताई, ये हमरे घरे से हमारे बहुत जीव जरी गा है। ना तो कुछ करिए ना, सारा काम घरे क हमइन करी थी। अब कौनो चीज न रहे, ओका कह दिया लावे का, तो इनके पैसे न रहे, कहीं हमरे पैसे नहीं ना। अब बताओ, बाल्टी मंगाए रहे, लोटा लेके आवा है, लोटा में भैंसी के पानी हम पियाई। चला दीदी, धनतेरस से कुछ आवे के चाही, जौन आइगा वैसे ही लड़ाई झगड़ा न करा। हम जात ही घरे, तोरे अम्मा ये तुमसे बता दूं कि दीदी आई रही हैं। ठीक है, बताए दिए बे। जाई नहीं के दारवे घर हियरत होई है बहिनी।